बड़की जिज्जी, गोड़ धरी था। सुखी रहो, सुखी रहो, दोनों जनी जोड़ सोत अहिबाती रहो। ललका जिज्जी, तुहूँ का नमस्ते। ए हरिया, कहाँ हो? दोनों जनी जोड़ी बनाए जात रह्यू। अरे जिज्जी, ना गति कहा, वही छगड़ियाहे के होत रहा झगड़ा। अब वहरिया जात रही ललका, अब हम देखेन तो ललका का सनकार लिहन और दोनों जनी झगड़ा सुने लागेन जिज्जी। राम दे, दिन डूबि गए, अब जाइत है घरे। हाँ, उहे तो कहित है कि दिन बैठे वाला है, लालिमा धाए है बदरियम, और दोनों जनी अतनी सत्या, घरे काम काज नाई है? हमहूँ देख के चौंकेन। और जिज्जी, तू हरिया कहाँ? अरे यार, हम झिनकुआ खेरे। का होत रहा हो झगड़ों? अरे हमारे जिज्जी, बैठबू तब ढेर घरी ले बतुआब, अब खड़े खड़े का बतुआई? नाही हो दखिनहा, दिन बैठत है, खड़े खड़े बताई दियो जिज्जी का, तब चलो। अरे हमारे जिज्जी, उ सास पतोह में गहमी के गहमा। पतोहिया कहत ही ससुइया का कि जब हम तरकारी छौंकी था तो ये जावे नी हम्मे देखा है कि केतना तेलवा डारत ही, केतना मसलवा डारत ही, गैसवा तेज करे ही कि धीम। अरे, पतोहिया कही ससुइया का, तो के ससुइयो कम नाई चाची, कहत ही कि ढेर कुल तेल भर देती तरकारी में, अब बल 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 ऊपरे तेल झझकत है, गैस तेज कई का बनावत ही, गैस कुल उड़ि जात है, और तरकारी ढेर ढेर काटी डारत ही। आ चाची, अब चाची कहीं वहीं उनके रही, यहीं गिसिया उनके, वो कहीं दादा ई झगड़ा ना, ई रगड़ा हुए, और रोज रोज गांव भर तमाशा ना देखाओ, और तुहूँ समझदार होइ जाओ ना। के घिसियान के चाची कहीं कि झगड़ा नाहीं रगड़ा हुए? हाँ, हाँ, वो नहीं कहीं। अरे हमार जिज्जी, तोके फिर जानी फिर का भय? पतोहिया कहा थी कि जब हम बार धोई था, तब गिने ली कि हफ्ता में कै दाईं शैम्पू लगावत ही। तो कहिसि ससुइया, "अहि रे मोरी मैया, ई झूठा हुआ, हम नाई कहन है।" ओ जिज्जी, अरे, वो पतोहिया कहा थी कि हम ड्यूटी करे जाई थे तो हम कहे नी मेहावर लगाई लियो। तो ससुइया कहा थी, "काहे तुहे मेहावर नाई लगावे चाही, सेनुर टिकुली बिंदी चुड़िया तरकी पहिन के पिन लगा के घुघुट्टा काढ़े जाओ।" अब किए बतावे जिज्जी उनके सासु का कि मने गौने दुलहिन बनि के उतरे जब ड्यूटी करत ही। कौन ड्यूटी करेली हो उनका पतोहिया? हम नहीं जान पाएन। अरे जिज्जी, वह स्वास्थ्य विभाग बोले, वहीं कुछ हई, वहीं कुछ ड्यूटी करत ही। अरे सुई उई कोचे वाला, डांगडई वाला चीज और का। तो मने पतुआ रंग मेहावर लगाई तो ड्यूटी जाए पाई? सासु आपन गुण अपने लगे लिहे रहे, अभी तो बात नाई जायज है। अरे जिज्जी, ससुइया कहा थी, हम अपने जमाना में अपने सास के बार झारत रहन, रंग मेहावर लगावत रहन, कपड़ा लत्ता धोवत रहन, हाथ गोड़ दबावत रहन। तो के जिज्जी, पतोहिया कहा थी, हमें नाई इतना टाइम मिलत है, हम आपके हाथ गोड़ दबाए दीत है, कपड़ा धोए दीत है, अब रंग मेहावर आपके मन के नाई लगाए पाइत, तब नाई लगाइत है, और बार झारे वाला जमाना गए। कहि देबू तो झार देब, नाई कहबू तो मौका मिली तो अपने मने झारब। पतोहियो कौनो गलत नाई कही जिज्जी। तो मने अब हमें जल्दी बताओ दादा, हमें झिनकुआ खेरे क है, ई बताओ कि गलतिया केकर रहा? गलती तो नाई पता लाग जिज्जी। अरे जिज्जी, एक टोक सुन लो तब जाओ। पतोहिया कहा थी कि एक दाईं खाए ली तो दोहरौनी खाए के बदे घर में नाई है। और दादा, उनके चाउर दाल तरकारी नाई है का? और बढ़ा के छोड़ दिए। अरे जिज्जी, पतोहिया छोड़े पाई तब ना। आ दादा, हम तो यह कहब, केहू के बिटिया घर में बियाह के आए बा, तो सतावे के नाई चाही। बिटिया घत अपने पतोहियो के जाने के चाही। उनका गलती है, काहे पतोह के इतना परेशान करें? जब पतोह मोहाई है तो पतोहियो ना मोहाई। नाही जिज्जी, कौनो कौनो पतोहियो बड़ी हरामिन हुअत ही। सास के कहे पे नाई चलिहैं, उल्टे चलिहैं, अपने मने खाना बनइहैं, पूछहू नाई जइहैं सास से। इहे तो होत रहा उनके झगड़वा में कि पूछती नाई, और बिना पूछे सास से जौन मन कही बना के धई दीहैं। अरे, तो नई नवेली रहे तब पूछत ही, अब दुई लड़के के महतारी होइगे बेचारी, अब जिंदगी भर पूछे का? अरे जिज्जी, पतोहिया कहत ही हमार मूड़ पिरात है तो दवाई लुकवाई देनी। आ दादा, जब दवाई लुकवाई दिहे तो पतोह कैसे काम करी, जब मूड़ पिराई ओकर दिन भर? पतोह के गलती है, दवाई मंगाई है, अलगे धरिया रहे। जब सास पूछे कहाँ पाई दवाई, तो कहि दिया नाई देती तो मंगाए है अम्मा। ओमे झगड़ा करे के कौन बात है? सासु नाई दिया चाहत ही तो मांगा धरे रहो, सासु के पिराए मा उनहूँ क दइ दियो, का करबू? हाँ भाई, ऐसे करें। अरे जिज्जी, नाई जनतिउ, अब का पतोहा लोग बहुत उड़त ही। अपना सोचेनी कि हम सर्वे सर्वा बन के रही, सास माने कुछ हइये नाई। तोके सोझ सास रहे तो बहुत पतोह फायदा उठावे लागत ही सोझईपन के। और जो झगड़ालू सास रहत ही तो उनका पतोह रोज का रोज तो झगड़ा बझबे करी पतोहे से, जब ससुइये झगड़ालू रही। अरे तो पतोहियो महतारी गत माने जाने सासु का, तो नाई बात बाझी। खाए पिए के पूछे के चाही दिन भर, और ख्याल राखे के चाही, दर दवाई टाइम से दिए के चाही। और बहिनी, हम यह कहा दादा कि ससुइयो का तो बिटिया का जाने के चाही, ई नाई कि उनका किचकिल निकार ले, लीद निकार ले, काम करा करा, खाली काम करावे घर के। अरे तो ससुइया के ढेर जांगर है कि पतोहिया के? सास को बीत बिताई गए, अब आई गई पतोहा अपन संभारे करें। ई तो तोहार बतिया सही है, कौनो कौनो पतोहियो गमरूरी करत होइहैं ना, तो का करें ससुइये बेचारी। हे जिज्जी, चलो घरे, दिन बैठ गए, खाना बनावक है। हाँ हो, हम तो भुलाई गए बात बात में, चलो। देखो भाई, पतोहे का बिटिया घर जाने और सासु का पतोह महतारी घर जाने, तब तो वह घरे झगड़ा नाई होई। वह उनके दुख दर्द समझे, वह उनके दुख दर्द समझे। सासु बेरमही ही, दुखईल ही, या उनका पति मर गया है, तो बेचारो दुखी रहत ही, तो पतोह के फर्ज हुए कि वह सास के पटीदारी ना करें, उन्हें आपन कैसो दिन काटे दिए, उनके ऊपर दुख पड़ा है। हाँ, और अगर पतोह तकलीफ मा ही, पतोह के ऊपर कौनो वज्र फाटि पड़ा है, नौकरी चाकरी चली गई ही, बहुत जने कोरोना में नौकरी चला गए, नौकरी चाकरी चली गए हुए, या वह तनी मध्यमे में रहत हुए, ना उनका मरद इतना रुपया पैसा कमाए पावत हुए, तो वह सास ससुर का अपने वही पतोह का ख्याल रखे चाही, जौन तनी खा ले ही। और तोके जेकरे चार पांच लड़के रहत हैं, कौनो लड़के ढेर कमात हैं, तो उनके तनी कमाए साथ दियो, और जौन तनी वही बिचौम के खा ले हुए तेकर साथ दिए, तो बहिनी वह घरे लड़ाई झगड़ा नाई होई। हम तो यह कहब, केहू के सोझ सासु जब मिल जात ही, तो ते सोचत ही कि बुढ़िया बड़ी बेकार मिली बा, और केहू का जब लड़ाका बदजातिन सासु मिल जात ही, तो वे तो लड़ाका रहते ही। हम तो बाबू, हम तो यह कहब, ढेर नाई समझाए पाइब बाबू। अच्छा चलो, अब बिहान दूसरी घरी मिला जाई, तब बतुआवा जाई। चलो जल्दी। चलो। चलो।